देवरा बड़ा ललचहना बा। भौजाई लोग, आधा लीप के, अब आधे में ऐसे कुल मिली ठनगन करौरिये, पूरा नाई सौरी लीपा जाई। हे, यका नोटा फेंकाली ललकहिया, दूसरा नोट दखिनहिया, ई हो ननदी लैना लियतिउ। दुबले से पतले से मुझे बालम मिले मेरी जान, बालम नाई सुंदर है। जानत है ललकी, लड़िका नाई पकड़ी है जब से आई केउ जनी, बस खाली नियग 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 देखात है। यक भगवाना भर के सिंगाड़ा उसिनित है, अब जब ओका उसिनब, तो ओका खनियाई के, फिर यक भगवाना चढ़ाई के उसिनब। का करी हो भैया लोग, बहिनी लोग, जियरा एकदम से कच्चा करे ही नंदिये, सिंगाड़ा उसिनवा उसिनवा खाई हैं, आई ही नैहर करे सब है। जान परत है कुल नंदिये खाली खाई ली हैं, अपना नाई खाई हैं। हे भौजी, हे, हे, तनिक ऊपरा देखो। हाय रे दादा, कहूँ सुन तो नाई ली भैया लोग, बहिनी लोग। कहा भा हो, तू बड़ेरिया कहाँ चढ़ के बैठी हो भली भाई? जा ये तू दतुला बहिनी, दादा कहूँ तो कहो चक्का में नाई देखे, ना सोचित बानर हुए। काहे हमार सकलिया तुहा बानर एस देखात है का बड़की भौजी? अनाही बहिनी, बानर एस तो नाई देखात है, हेमा मालिनिया एस देखात है। और तनिक दादा वत्ते बैठे थी, गोड़वा के धुरिया झारत थी सिंगड़वा मा। हो भौजी, सिंगड़वा उसिने से पहिले कुछ बरबराती रह्यू, तनिक दूरिया परिगन साफ सुनान नाई, काव कहत रह्यू? अरे उ गाना होसा होसा सिंगड़वा उसिनत रहन, और यह कहत रहन, कहाँ यस भागी दादा पच पच नंदिया कट्ठा भाई ही। देखो कस बात बनाई, जान परत है हम सुनेन नाई है। और गनवा कौन होसात रहू गावे करती? गनवा? अरे उ ह, लाओ कुछ गाय के उल्टा सीधा सुनाई दी नहीं। हाँ, हाँ, होश होई गए। दुबले से पतले से मुझे बालम मिले मेरी जान, बालम दुबले से। अरे वाह जिज्जी, तनिक एक टोक और, एक टोक और। आ दखिनहिया, तही का गोरत रहन। देखे कुछ बुराई उराई ना करे। अरे ऊपरा दतुला बहिनी बैठी ही, हम तो दादा कहत रहन, सुन ली हमार बतिया। ए हाँ, ताकत ही। का हुआ हो दतुला बहिनी, आज खाना वाना नाई दीस नरदहवा का मेहररुआ का? नाही तो, आज ये तोहरे लोग के उसिनल सिंगड़वे खा पेट भरब। न जनी कहिया ये डोली है यहाँ से। नरदहवा के बियाहे में आ रही भैया लोग बहिनी लोग, अबही नाई डोली। अरे कैसे गावत रही हो भौजी गनवा, भुलाई गन। एक टोक तनी फिन से गौतियो, दोनों जनी गौतियो तो और ठीक आत। कवन गाना रहा जिज्जी? अरे दुबले से पतले से बालम मिले मेरी जान, बालम दुबले से। लागत है भौजी पहिलका घनवा सिंगड़वा उसिनी उठा। आह, महका। हाँ हो जिज्जी, लागत है उसी जिगा, हमरे महका था नकिया में। आओ हो दतुला बहिनी उतरवाओ। अरे भौजी, अब हमही का उतारे कर रही गए, दुई दुई भौजाई ही उतार लियो। मने दादा, उ डकचवा खाली दुई जनी सुतरी, अब तू सरिया के अचरवा से तुहू पकड़ के उतरवाई देतियो। नीक करैली कोइली तुहे बनावैली, कोइली से तू ठीक रहतियो। बड़ी काम चोर हयू दादा। आई था, आई था भौजी, आई था। आओ हाली, अभी जाती पाँचों नंदिया सौरी लीपा, वहू पहुँचे चाही हम नेगने सौर देवा करती। गाओ गाओ तोहरे लोग औता हई। दुबले से पतले से मुझे बालम मिले मेरी जान, बालम दुबले से। नंदिये जवन न कराई ले तवन, भैया लोग बहिनी लोग, साइत बहुत नरक हमरे लोग का। हाँ, एक जनी पहिले से दती रही यही दतुला बहिनी, तो के पाँच जनी और आई गई। तौने पर कहा थी तुहा बानर यस देखात है, कौनो बनरस कम ही, बड़ी अरी चढ़ के बैठी रही, वह देखो वैसी आवत ही उतरत। आओ हो भौजाई लोग उठाओ। चल रे दखिनहिया, चलो जीजी उठाओ। कैसे फोने में झल्ला था देवरा, आज बढ़िया मौका हला चुप्पे सुनी के हुए। हेलो, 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 मुइली। आही, ये तो दहिजरक पूत देवरा, हमरे बहिनिया लगा लगा है मुइली लगा, ई कैसा नंबर पाए? मुइली बोलो ई। बोली तो है, वहाँ कहूँ दीदी तो नहीं? ताड़ तूड़ लिया करो तब हमरे लगे फोन लगावा करो, नहीं तो जो कहूँ हमार दीदी सुन लिहिस और देख लिहिस ना, तो यह कही कि देखो हमार देवरा हमरे बहिनिया से सेटिंग करे है। सेटिंग फेटिंग का मारो गोली मुइली, तू आई जाओ। हमसे नाई बताए रही मुइला टुइला कि फोन नंबर लेके जाई थे देवरू का। मुइली देखो वीडियो कॉल करे है, तू हमें देखत हिउ? तब का, देखित ना है तो का आँखिया फोर ली है, हई देखित है, क्रीम कलर का टी शर्ट पहिने हौ और दतवा देखात है। हाँ तो दतवा नाई देखाई जब बड़ा बड़ा है, तोहरो दतवा बड़ा है, हमरो दतवा बड़ा है। जैसे हम तुहें देखित है, तू हमें देखत हिउ, वैसे हमार दतवा तुहें देखत है और तहार दतवा हमें। अच्छा मुइली, बताइ दू, कल्हिया काहे नाहीं लगाए रही फोन? तुहैं फोन दइ दिहन तब्बो तू नाहीं लगौतिउ। फोन तो तू उन्हें देहला हो दच्ची दुरु। हम भौजाई होई, हमें नाहीं एक ठो फोन दइ के राजी है ई दियावर। हेलो, हेलो, मुइली। का तू मुइली मुइली करे हो? अब मुइली का तू भुलाई जाओ, हमार बियाह बप्पा कहूँ और तय कइ दिहिन। हाय रे बाप रे बाप, तोहरे बप्पा का मार डारब हम जान से। हो देखो दहिजरा क पूत देवरा हमरे बप्पा के मारे कहत है। दहिजरा क पूत हमरे बाप के मारिहैं, बही लागे पकड़ के चचवा दाब देवे कर। बताओ मुइली, सही बात हो कि चिटकावत हिउ? पहिले तू बताओ कहाँ आयो, कहूँ दीदी ना सुन लिहे, इतने जोरे जोरे मुइली मुइली करे हो। तू नाहीं जनतिउ अपने दीदी का हाल, घोड़ा बेच के सूतली हरदम। हम घरा के पिछुआरवा बैठा हई, जहाँ अरहरिया का पेड़वा ओड़वा लगावा है, अमवा का पेड़वा है। त खोपड़ू, भुजैतऊ, कहा था घोड़ा बेच के सूतत हूँ हम। मुइली, सही तहार बियाहवा कहूँ तय होई गा, कवन हुआ उ सार जौने से तय कइ दिहे हैं तहार बप्पा? कानी कहाँ क होई, नाई जानित। जौने से तय करे हैं सार, उहो मिलत तो गोली मार दी तोका। सबका मरता है बैठे बैठे, जान परत है ना कि मार नाई पाई। जहिया से चल गइलिउ छोड़ के हमके, जिंदगी भइला सुनसान है। आई जा मुइली हमरे पास, नाई तो मरी जाबे आज रे। दलिद्दर यस। तुहैं हम एतना मोहाइत, तू काहे दलिद्दर यस कहत हू मुइली? लागत वही का चाहे लागे जौने से तय कइ दिहिन तहार बप्पा। हम तुही का मोहाइत है, जौने से तय करे हवा का हम नाई जानी दहिजरा क पुतवा का। एक तो तोहरे दूनो बहिन का एक आदत बहुत खराब है, हर बात पर गारी देलिउ। तहार दीदी वैसे देली तू। दहिजरा क पूत, तब्बो तो बियाह करे बिना पटान हमरे बहिन से। आई जात मुइली का बियाह हो जात, दूनो मिली गरियाइत। बड़ा सब जने सुधारवादी बना है, गरियावे नाई देता। हेलो, हेलो, मुइली। हाँ, बोलो। कब्बो कब्बो कानी काहे स्क्रीनिया से तू हटि जात हिउ? गुदरी छिल छिल खात रहन, एक दाना भुइयां गिर गए, तो उहे उठाई के मुँहा मा डारे लागेन, तब हटेन है स्क्रीनिया से। हाँ, ऐसा रहो, अब देखात हू निक के। हाँ, तो बोलो, का कहत रहो कि गरियाइत ह हमरे दूनो बहिन, तो काहे बियाह करे बिना पटान हो? गरियाइत हो तो गरियाइब, गारी छोड़ावे वाला के हो तू? आउ देखो, हमरे गौंवा मा सभे गरियावत ही। तब तो तोहरे गाँव के जेतना बिटिया बियाही बियाही कहूँ जात होइहैं, कुल गरियावत होइहैं। हाँ, तो अगर सहि पाओ तो बियाह करो और नाहीं तो ना करो। नीक कहिस मुइली, नीक कहिस। अच्छा रखो तू फोनमा, नाहीं तो दीदी कहूँ से आए परी। हरामजादी नहीं, हम तहार कुल सुनित है। अबहीं भौजी सूती होई तो सूती होई, जब भैया 20 दाईं खोद खोद जगइहैं तब वो जागइनी। ई तो कहो आज सूते नाई। अच्छा रखो, हम जाइत है घास बाले। तो मुइली बताइ दो, अब कब फोन करबू? हमरे नाई लगावे आवत है, कान कौन मेरा टच वाला फोन दइ दिया हो, हथवा तनिक भर लागत है तो फोनवा बिछलाइ जात है। फोनवा बिछलात है, उ कैसे? अरे उ मुँहा से फोनवा निकरि गए, हथवा से अक्षरवा बिछलाइ जात है। जब फोनवा लगावे चलित है तो अक्षरवा हथवा लागत है तो बिछलाइ के कानी कहाँ चला जात है। तब का बिछलाए कहत हुई, कहो हथवा लागत है तो अक्षरवा मिट जात है। अब गरिये पइबो चाटे भर का, नाहीं तोहरे समझ मा आवत है। मिटत नाई, मिटे का तो डिलीट कह जात है। डिलीट थोड़ो ना होत है अक्षरवा, बिछलाइ के दूरे भाग जात है। अच्छा, छुअत हूँ तो दूरे चला जात है। हाँ, टचा वाला हो ना। हाँ, तो टाइम पायो तो अपना लगाइ दियो, हमरे ऊपर ना थोपो। तो मुइली जौने से बियाहवा तय है, वोसे ना कब्बो बात वात करियो। बहुत हरामी मनई हो, ओकर नंबर हम का जानी। अच्छा मुइली, तब तू धरे से पहिले बताइ दो, हमें मोहाइलू कि नाई? मोहात तो हइये हई। मुइली, जब रतिया में सूते लागित है ना, तो अखिया मूनित है, तो तोर मुँह कान काहे देखात है रोज? तोहरे वैसे होत है मुइली। ये तो मुइली, अगर होइगा तो बहुत बड़ी भागदार रही, बहुत मोहाई हमार देवरा। बोलो मुइली, हमहू तोहरे अखिया मा देखात हई? जैसा सूतत हई तैसा औंहई लाग जात है। तो तूहू हमरे भौजी घत घोड़ा बेच के सूतत हिउ, जैसे तहार दीदी सूतैली। अच्छा, आज ना सूत्यो ना मुइली, हम्मे देख्यो वहीं मा अखियम। हमरे अखियम कैसे तू आई जाबो? अब देखो, चाहे हम अखिया बंद करबी तो तोहरे मुँहा देखाई, ऐसे तू अखिया बंद करके हमें सोचो। भग दहिजरा क पूत, हमें घास काटे क बाले खाए, बवाल करिया है। हमरे अखिया में आई जइहैं कान कैसे। अच्छा तो ठीक है, तू मोबाइलिया मा हमार फोटोइया देखा करो तब। उहो नाई देखतिउ। फोटोइया तो दिन और रात मिलाइ के 4-5 बाजी देखित है। अरे हमार मुइली। अच्छा रखो, बप्पा आवत हैं। नाई मना कहत रखे का, मना कहत ऐसे तू देखा करी। भत्तरी के। हो देखो, काट दिहिस फोनवा मुइली। अरे बाप रे भौजी, यहाँ कहाँ? अबहीं यहाँ आयन है। के हुए? कहाँ लगाए रहे? भैया लगा लगाए रहे अपने का? लगाओ तो, देखो कानी कहाँ चला गहा, आई नाई घरा अबहिन तकुल। ऊपर वाले, काहे तू एतना नीक हौ, बचाई दिहो हमें। भौजी अपने दोस्त लगे लगाए रहन, अच्छा लगाई था भैया लगे। दहिजरू पुतौ, बहाना मारत है तो कहो, कुल सुन लिहन। काउ कहत थी भौजी? रोज तो देर तक सुतत रही, आज कैसे जल्दी उठ गयू? तहार भैया नाई रहे तो निदिये नाई आए, के जगावत? उन्हीं खोद खोद के उदाई जगावाला तो उठी था, तो सोचन कि वह आज हइये नाई है तो का करे सुत ही जाई, नाई तो सुतल का सुतल रही जाई। जनता हो देवरू, ससुरारी का मामला हुआ, यह कहिए सब है, ये मेर पतोह है, यही घर फुकनी। अबही सब हम फुहरिये कहत है, तब घर फुकनियो कहे लागी। अब का तू हमार मुँहा निहारत हो? भौजी, आज बरवा कौनो दूसरे कलर मा रंगे हू ना? हाँ, सही ताड़े। आज हल्का हल्का भूअर रंग मा कलर लगाए हम हनी। नीक लागत हू भौजी। झट से लगाओ, देखो कहाँ है। जानत हो, आज सौरी लिपि जाई। बड़की माई का पाँचों नंदिया सौरी लिपि है। ई का होत है भौजी? सौरी लिप जात है जब लड़के होत है, तब घर साफ होइ जात है। ओकरे बाद नंदी लोग कनिया गोग दई जात है। जब हमरे लड़के होई हैं, तब तू कुल जान जाबो। तो भौजी कहिया होई? भत्तरी के, ई तो हमहू नहीं जानी था कहिया होई। तू तो औरो। अच्छा भौजी, ना रिसियाओ, लगाई था फोनवा भैया लगा। हे, आज बुलौले बोलिस पटना बा, आज बुलौले बोलिस पटना बा, देवरा बड़ा लाला चाहना बा, देवरा बड़ा लाला चाहना बा। लागत है भौजी जानी का हमरे बहिनिया का ललचात हैं। पाँच पाँच नंदी लीपत हई और नोट इहे तना, कहो कंजूसा भौजाई लोग। आधा लीप के, अब आधे में ऐसे कुल मिली ठनगन करौरिये, पूरा नाई सौरी लीपा जाई। का होई रे ललकी दखिनहिया, अब की तो गजब ठाने ही नंदिये, नाई झूर झार लिपि हैं। अरे ननद रानी लोग, ई बताओ, पाँच जनी हयू, अब पाँचों जनी का सोने का सीकड़ और रुपया धरा है, इतना कम है? अरे दखिनहा भौजी का देखो, पार्ले बिस्कुट धरे ही पानी पियावक हमरे लोग का। जान परत अपने ससुरे हमरे लोग पार्ले उहे खाए थे, एकरे अलावा और कुछ नाई। अरे बहिनी, ई तो शौकियन एक पाकिट ले लिहन हो कि अब खवा खवा पानी पिवाई देब तोहरे लोग का। सोठी ओठी का लड्डू सभे मिलके बांधत ही घर में, चलो देखाई दी। इतनी नाई कंजूस है हमरे लोग जतना उड़ावत हूँ ननद लोग। या छोटकी, कहि दे सोठिया का लड्डुइया और बनाई दिए, हमरे लोग अपने घर हूँ ले ले चला जाई, अपने सासु नंद का दिया जाई खाए का। नाई है कहिए नैहरवा से सोठी का लड्डुइयो नाई दे दिए इनके लोग का भौजाई। हाँ हो भौजी लोग, जाओ एक्स्ट्रा लड्डू और बनवाई दो जानू, हमरे लोग अपने ससुरे ले ले जाबे। खाबो करिहे, धरबो करिहे, ले ले जाबो करिहे। देखा कुछ बड़की भौजी बरबरात ही। कुछ नाई बरबरात है बहिनी, काहे नाई दे दिए बे? जाए लगबू तो और बांधे लेबे तीनों मिली लपटी आए के। ऊ कुल वादा का काम वादा होई जात है। जाए कहीं लागे व्यवस्था कइके बनाओ लड्डू। इतना सुंदर लड़का है तो हमरे लोग तो नाई कही थे कि नाई सुंदर है। जानत है ललकी, लड़का नाई पकड़ी है जब से आई केव जनी, बस खाली नियग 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 देखात है। वह कुल ठानी के चलल ही घर लुटिनियो लोग, सोचत ही अब की केतना पाई केतना लिहे जाई। आ दादा सुख्यो भैया उछिन्न होइहैं हमरे लोग। हे आधा घरा लिपाली ननदिया, आधे में ठानई ठनगन हो भौजी, दैना दिया तिउ सोनिया कै कांगनवा ता बाई घरा लिपाब हो। हे यका नोटा फेंकाली ललकहिया, दूसरा नोटा दखिनहिया, ई हो ननदी लैना लियतिउ घरा कैली पौनी का गाना नाई दिया बाई हो। आर्या महला से निकारी ननदिया, त्या सुखिया भैया सारा जा कर, सुखिया भैया सारा जा कर हो, भैया चला त्यो ना भीतरी महलिया, तो झगड़ा छोड़ऊ त्याऊ, झगड़ा छोड़ऊ त्याऊ हो। आर्या दुआरा से आया सुख्या भैया, धीरे धीरे बुआलई, धीरे धीरे बुआलई हो, धाना दैना दिया तिउ सोनिया कै कांगनामा, बाहिनिया हमार मांगई, बाहिनिया हमार मांगई हो। अरे कंगना उतारी कुल भौजी दिहाली, तो नंदिये आशीष आई, नंदिये आशीष आई हो भौजी। जिंदगी जुगा जुगा जिए तुहरा ललना, अमरा रहै सुआहार, अमरा रहै सुआहार हो। चलो बहिनी, जब सब जनी मिलके आशीर्वाद देबू, अमर रहे सुआहार और जुग जुग जिया ललना, तो लइ ल्यो चलो कंगना।